बेवफा ये तेरा चेहरा तेरी ओर खींच लाता है, बेवफा ये तेरा चेहरा तेरी ओर खींच लाता है। जब जब भुलाना चाहूँ मैं, जब जब भुलाना चाहूँ मैं, तू सामने आ जाता है। बेवफा ये तेरा चेहरा तेरी ओर खींच लाता है। ओहो, बहुत खूबसूरत लागत हिन हो फुलगेनवा के बुआ। जाओ ससुरऊ नहीं के, नाक कटाए हो। कहाँ वह, कहाँ तू, इतनी उमर दराज हैं वह, और तू उनके बारे में गलत सोचत हो। गलत तो तू सोचत हो बप्पा, हम तो इनके खूबसूरती का देख के यही लिया हकित है कि अगर ये हमार अम्मा होतिन तो हमहू इतने खूबसूरत होतेन। वाह रे दोस्त, तू हो हमरे पूत, लेकिन तू हमरो बाप हो। का भा, कुछ कहे हो बप्पा? मारे है, परेशान कइ के धइ दिहे है तो सबका। हुआँ लाही काटे खेते में देर होत है और तै बहाना मार के आके हियाँ बैठा है। जिंदगी के हर एक उड़ान बाकी है, हर मोड़ पे एक इम्तिहान बाकी है। अबहीं तो बप्पा खाली तू ही परेशान हो, अबहीं परेशान हुए पूरा खानदान बाकी है। हम तो कुछ नहीं बोलब ना, लेकिन तोरे बड़के बप्पा अब्बे अउते हुइहैं। निरहू भैया, का हाल है हो? हाल तो नाहीं ठीक है दोस्त। का भय निरहू भैया, का बात होई गए हो? लाही काटे लायक होई गए है, तुहसे कहन रहा कटवाए लियो, यहर वहर घूमत हो। अब ऐसा ही काम के सीजन है, तुम घूमत हो, और जब काम के सीजन नाहीं रही, जेब में पैसा नाहीं रही, तब काम हेरबो। बे मर्दवा, के जाई वही 200-250 मा दिना भर मरी घमवा महिया। अब हम दिमाग से पैसा कमाइत है, दिमाग से। अब हम वजूरी मजूरी करब छोड़ दिहन है, ठीक बा? ये है कि छुट्टा 2000 का धरे होते तो देते निरहू भैया। अरे तो सारे भिखमंगा, तोरे लगे 2000 के नोट कैसे आवा रे? केहू खोई कह दीन होइहैं केहू कि 5 रुपया ले लियो, हलो जाओ छुट्टा कराए लाओ, तो ये लइके दौड़त है, जीव दिहे है मार के। यह कौन पंचायत होत है हो तोहरन के? बड़के बप्पा, सुखे का 2000 के छुट्टा दे दियो तो। आय, ये आजकल जेकरे आना दाना के ठिकाना नाहीं रहत है, ओनहु 2000 के छुट्टा हेरत है। का बात है भैया, कहूँ लैटरी वैटरी लाग गए है का? लैटरी नहीं, लाटरी कहत हैं बड़के बप्पा। हाँ हाँ, वह समझदार के लिए इशारा काफी होत है। बनवारी भैया, धरे हो तो छुट्टवा दे दो यार, हम बहुत परेशान हैं। पूरे गांव भर में घूम ढारन, लेकिन केहू के 2000 के छुट्टा नाई है। मने इतना बड़ा गांव है, केहू के 2000 रुपया है नाई। हम्मे तो इतना गरीब गांव में रहब शर्म आवत है। ससुरऊ नहीं के, जिंदगी में 2000 के नोट देखे का पाई गयो, बतावत हो कहानी मार के। लाओ हम्मे दियो 2000, 4000 के नोट, चाहे जितने खोए हम तोड़ दियब। का रे सुखवा सारे, हम्मे तो चूतिया समझे। का भय बनवारी भैया? ई नोटिया तो जाली हुए। अरे बनवारी भैया, अरे यस ना कहो यार, अरे जान पा खेल के कमानन है 2000 बाबू। इस साला कबड़िया वाले का हम चूतिया बनाए दिहे रहेन, तो उहो सार हम्मे चूतिया बनाए दिहिस का? हमहू जल्दबाजी में देखेन नाई, वैसे धई लिहन नोटिया। रुक जाओ सरऊ, तू ऐसे नहीं मनबो। लगाई थे 100 नंबर का फोन, कह दिए सरऊ जाली नोट सप्लाई करत हैं। अब नंबरवा बदल गए है बड़के बप्पा, अब 100 के जगह पे 112 डायल करे के परत है। बतावे के लिए धन्यवाद। बनवारी भैया, ई तोहरे नोटिया हुए, उ तो गलती से हमरे पसिया आई गवा है। पुलिसवा आई तो तू ही बझबो। हमार नोट हुए? हमार कैसे हुए रे? कल्हिया तोहरे घर कुल सामानवा कबड़ियावा का हम ही बेचे रहन, उहे दिहिस रहा 2000 का नोटिया। अरे साला, 100 नंबर बाद में, पहले तोका 11 नंबर से काढ़े दे तो। 11 नंबर मतलब दोनों पैरवा। भागो भैया, जान बची लाखों पायो। नोटिया तो हम्मे ओरिजिनल लागत है, लिखा है भारतीय रिजर्व बैंक। देखो निरहू, यमहे ऐसा है, चोर के घर चोरी करब कौनो पाप नाई है। अब कल्हिया हमरे लोग जब लहिया काटे चला गएन तो कुल घर के सामनवा कबाड़ी वाले के बेच दिहिन सुखे, तो वह ओकरे साथ फराड किहिन। और हम जाली नोट बताई के असिलका नोटिया उनके ले लिहन, हम उनके साथ फराड किहन। एका कहत हैं बड़के बप्पा, जैसे को तैसा मिला। लेकिन बड़के बप्पा, तुम्हें डर नहीं लागत है? कवन डर बे? हमार नाव है कलुआ, और कलुआ यहीं बैठा है, और तू इतना बड़ा बात बोल गयो। तो का भाई, बोल गए तो? अब वह 2000 में से 1000 हम्मे चाही, नहीं तो जाए के अब्बे सुखे से बताई देब हम। यस बात है ना, तो जाओ, सुखे के जौन उखारे सपारे क होई, वही उखार सपार लीहैं, और तुहूँ के जौन करे धरे क होई, जाओ तुहूँ के धई लियो। तो सुखे से बताइब कि तुहूँ लगाओ 100 नंबर। 100 नंबर लगाए, अगर 100 नंबर आवत है, तो 100 के पकड़ाए, 100 नंबर चलो जात है। 1900 के फायदा तब्बो है बेटा। वो अइहैं तो 100 रुपया लिहैं। एक काम करो बड़के बापा, हमें 50 रुपया यहीं दे दियो, लाओ मामला रफा दफा यहीं। सुखे के बताए कौनो फायदा नहीं, 50 कम से कम ऐसे कमाई लेब। और तुहू का पुलिस उलिस के कौनो झमेला नहीं रही। और हम्मे कौनो हौदी के तरे मूंद दियो। अब तुहें का भय दोस्त? कल्लू का 50 दियत हो तो हमहू के 50 दियो। तो हमार तो वैसे के वैसे परा, 1900 तब्बो बची, 1900 अब्बो बचा। हाँ, लेकिन एक फायदा तो रही ना। ऊ कैस? यह 100 खर्च मा पुलिस के झमेला तो नाई रही। हाँ, बात तो सही कहत हो। लियो 50 तू पकड़ो। अब उतरबो कि वहीं आसमानवे बैठा रहबो तू? हे बड़के बप्पा, इज्जत से। घूस खाई थे तो एकर मतलब ई नाई है कि ऐसे चाहे जौन बोल दियो। अब हम उतरबे नहीं करबे पहे पैके, और लाई के यहीं दियो हमें पैसा। तो हमहू नाई आइब वह, गर्ज होए तो आइ के यहीं लियो। 70 दाईं तोहार गर्ज कहे ना, तो लाई के झक मार के दई के जाओ। लग रहा है तुम ऐसे नहीं मानोगे। बिल्कुल नहीं मानेंगे। जूता लात खा के रहोगे। किसी माई के लाल में इतनी हिम्मत नहीं है कि जो कल्लू को उंगली छुआ दे। तो हम भी किसी से कम नहीं है, पैसा नहीं देंगे, जा रहे हैं, जो उखाड़ना है उखाड़ लो। अगर हमें पैसा नहीं मिला तो मैं सारी बात बड़की अम्मा को बता दूंगा। ये हमारे और तुम्हारे बीच का मामला है, उनको बीच में मत घुसेड़ो। तो फिर इज्जत से 50 का नोट लाके मेरी जेब में घुसेड़ दो। जेबिया में डार दी भैया 50 के, छोट नाई होइ जाब। नहीं तो कहूँ मोटकी से बताई दी ना तो 2000 का नोटिया पूरा लइ ली, कही तोहरे कौन खर्चा है। अब तो खुश हो ना भैया? गलत जगह डाल रहे हो, मैंने जेब में डालने के लिए बोला है। अब तो खुश हो ना? अपनी अकड़ अपनी जेब में रखें, कल्लू नाम है हमारा। कहाँ चले, ई बताओ? जहन्नम में। चले क है का? हम्मे नाई जाए क है, तुम्हें जाए क होए तो जाओ, लेकिन वो लाही काटे के बाद। लगता है तुम ऐसे नहीं मानोगे। बिल्कुल नहीं मानेंगे, लाही तो काटना ही पड़ेगा। फिर तो मैं जा रहा हूँ। कहाँ? सारी बात बड़की अम्मा को बताने। अरे कलुआ, ना बताए भैया हे, अरे ना बताए बाबू, बड़ी दिन बाद 2000 का नोट देखे के मिला है ये भैया। और रही बात लाही काटे का, तो हम काट लेब भैया, तोरो संती हम काट लेब। ठीक है बड़के बप्पा, हम जाई थे चौराहे पहिया, तू जाओ वहीं खेते में लाही काटो, गाना गाओ। ई तोहरे होए कौनो बात? हमें कुछ संदेह लागत है। चुप रहो यार, कयू जने यह बतिया कहिन रहा, यही के नाता हम चार दाई डीएनए टेस्ट कराए चुका है ओकर, कौनो संदेह नाई है।